का करी, ना कुछ खाए मन का है, ना कुछ पिए मन का है। दिन रात यक्का टेंशन खाया जाता है हम्मे। कौनो उपायवो नाय समझ में आवत है कि कवन उपाय करी। अब जब कहूँ जाई चोराई वराई ली तो कौनो जान जाए तो दिन रात गरियइहैं लहरा पीट पीट के। लेकिन तो चोरइबो तो अकेले ना होइ पाई। ए बहिनी ललका जिज्जी, ए बहिनी, नाय सुनती है हो? का हुआ बहिनी मझिला? अरे मने हुआँ से सुखावन किहाँ से तू ऐसे उठ के चली आयो, ना बतायो कुछ काहे जाइत है। हुआँ सब मुही मुहा करे लागिन कि बहिनी ललका काहे उठ के चली गए हैं। तब तो कहूँ झूठा मूठा बहाना मार दिहन कि उनका छोटका नतिया आवा है, कचुआ आया रहत है, यही से नहीं उठ के चली गए हैं। का भवा, कुछ दुख बिरतंत बाटे का? बड़ी सुस्त सुस्त नजर आवत है ये समय तू। अरे नाही बहिनी, कौनो दुख बिरतंत नाय बाय। अरे एक ठो बड़ा चिंता धरे रहत हमरे दिन रात, तो वही हौली हौली आवत है। का भवा बहिनी? अरे ठीक ठाक बाय, कुशल मंगल है? हाँ बहिनी, ठीक ठाक है हो। बैठा तनी तो बताई, जोरे से चिल्लाए वाली बात नाही हुए। का हुए बहिनी जीजी, हम घर पल्लवा अपना खोली आए ना, कहूँ बिलरिया चली जाई, तब दुधवा भुर पूरा ढरकाई दियाई। मनिया कहत रहन, अब सी मोटकी के एतना खेती भई बाय, एतना कुल्ले कोहड़वा वहका तैयार है, आय, सुना करो। और जउ बहिनी वहके सगरो कोहड़ा तैयार होइगा, और जउ बेचिस खोचिस आय, हमरे तो हौली हौली आवत है, जइहा उ बेची तइहा अथरबन रुपया पाई। हाँ, तब तो हइये है जीजी। अरे तब खेतिया करथिन जीजी तब पइहैं ना। यम्मा हम सब का करा जाई सकत है? तब मने वही कहत रहे ना, चलो सगरो कोहड़वा तूरी लावा जाए। नाही तो बहिनी, जइहा ई बेची रुपया पैसा पाई, तइहा आके गोड़ भुइमा ना लागी। और हम्मे सबका बोली टिबोली मार मार के, मार ओढ़ाई दियई, तुसे बताए थे हम। अरे तब तो हइये है जिज्जी, लड़का ना जो कहूँ 10 रुपया कमाई के दे देता है, तब फूले नहीं समाता है। जइहा लाख 1.5 लाख के बेचिहैं वहका कोहड़वा, तइहा इनके तो भुइमा गोड़ न लागी। हाँ बहिनी, तो वह हम्मे चिंता धरिया है। हम जइबे रहन भी नहीं नवै तूरे, लेकिन तो हम कहे तंगी मझिला रहिया तो ठीक रही, आ मझिला बुलाए लेबै और नहीं का नौआ है उनके जइबियो के मेहरारू कहिया उन्हें बुलाए लेबै। तब जीजी हमरे दिमागवा में चलत रहा, हम तो सोचत रहे कि हमरे गौनवा नचाए तबले तूरी, लेकिन तो जीजी जब बनी खुदनी तो जान जाई मटकी के हमरे खिया कोहड़वा हुए। भतारी काटो, रोज डेली जात हईन, कोहड़ा गिन गिन के, वप्पा कपड़ा बांध बांध के आवत हईन कि जौने केहू जाए तूरे त हम जानी जाई। तब हम तब कही त बाई कि चलो बलाई उन्हें जयदेव के मेहरारू कहिया और हंसिया लई लियो और सगरो कोहड़वा जवन तूर पाओ बहिनी तवन तूरी लियो, नहीं तो बौकवा भरी काट के रे और बहाय आओ वहीं। कहाँ कैले हैं जाने जइहैं। कमन की सीआईडी जांच लगाई दे है, तब पता पाई जे है कि ललिका मझिला मुँह तूरे हईन। तो का जीजी चलो, लेकिन तो केहू से नहीं सांस न लियो हमार जीजी, न तो हम घरा से नहीं खियत दिन जाबे। वैसे ही नहीं हमार नाव खुला बा चुअरे चमारे मइहाँ, तो आवे प्रसिद्ध होई जाब जीजी हमारा। गलती से नहीं बहिनी तहारी नाव ना आई तो चिंता ना करो। तब चलो जीजी, अब पल्ला पल्ली लड़के बंद कर दिया है, चलो ना तो जब और तनी सौखिया हो जाई तो पहुड़ के भतार काटी रखावे। चलो बहिनी, आज से हमारा टेंशन खत्म हुए, तूर तार के आई घरे अपने। आही रे मोरी मैया रे दादा रे दादा, या मोरी मैया, जत्ता त हमार सबका डिलिया नाय बा, वत्ता त कोहड़ावा है हो। अरे वाह जीजी, अरे त उ हौदवा नाई मोट बा चकुलवा। अरे चकुलवा जैसा ही तैसे ओकर खेतिया होता बाई। हमरा कुल त बोइत बा त रिहट जाता है, लागत बा कि पनपतै नाई है। एके भतारी काटी खेतवा देखत आई, कितना ढकुंडा ढकुंडा यस कोहड़वा लाग बाई। अहि रे मोरी मैया, या मझिला, हम तो कहित बाई हम काटि काटि के रे दियई दुइ दुइ तीन तीन कोहड़ा, और तू लइ लइ जाओ रख के आओ बहिनी, नाहीं तो एक्कौ ठौरा ना काट मिले, मारी तरबन कोहड़ा बाई खेतवा भरे म दादा। अउ ऊ कहाँ रहि गा, दबिलवा नाहीं देखाई परे है अबहीं? वहका बैठाए आया है, नरिया केरा रखावत है। अरे वहका भतारी काटी कहि के आया है उ, जब आई जाई बतवाए लागी त उ बतइबे न करे कि आया है मोटका जिज्जी। हंसिया केरा रख दियो, और हम कोहड़ा पकड़ाइत है, उठा उठा लेके जाओ धइ के आओ। या मोरी जिज्जी, बड़ा करू बाई हुआ, लागत बा तरहिन बैठी जाइत है। चुपाई मार भतारी काटो, जाई केरा रख के आओ, नौटंकी न चापो। घर के बनाया है कि काम धंधा करत जीव लड़ जाता है, या ना तो ये तीन ठोरा कोहड़ा रखे लायक नाहीं है भतारी काटो। जा चुपहिन रख के आओ। अरे जिज्जी, बड़ा गरू है हुआ। भतारी काटो, हाथ गोड़ न रही, पेट जैसे परई, भर भर थरिया खाता है, इनका जांगर जरी गए है। जल्दी से नहीं आओ, बैठी ना रह जाए हुआँ। अब या जिज्जी, अब्बे जा पूत भतार नेवता शुरू करी तब का हुई? अब जवन मेर गारी देता है, अब कहूँ झई त झई देखाई जिज्जी, तब तो फंस जावा जाई। अरे कुछ ना होई, जितना तू डरात है उतना कुछ ना होई। गरियावे लगिहैं त पुरवाई लिया जाई थोड़े। और थोड़ा भगवान से नहीं कहा जाई, भगवान जी माफ कर दियो हम्मे। कहाँ धइ के आवत है हुआ कोहड़वा सब? या जिज्जी, वहीं लगा रख के आए, दे दे मेहरारू लगा। ठीक है, ठीक है, अब चलो हुआँ हिस्सा लगावा जे बादी में है। राजा जी खजनवा दे दा, रानी जी गहनवा दे दा, बाजे ना मजीरा जैसे हीरा रतनवा दे दा। राजा जी खजनवा दे दा, रानी जी गहनवा दे दा। या जिज्जी, जब तक तो ढोए ना पावा जाई, तो अब तो हमार मन करता हंसी वाले का कुल सगरो बौकवा काट डारो। तब या और का करबई करबो, अब तो कौनो बात चारो नाहीं बाई ढोए वाला। जल्दी जल्दी दौड़ दौड़ के पूरे खेतवा भरे में बौकवा काट को। जल्दी करो हमारी जिज्जी। सगरो निपाट जाए, एक्को बौका बचई ना। नजर लागे राजा मोरे कुहड़े पे, नजर लागे राजा मोरा कुहड़ा पे। अरे जो मैं होतू राजा तुम्हारी जोगिनिया, जो मैं होतू राजा तुम्हारी जोगिनिया, ठाड़ रहतिउ राजा तोरे खेतवा में, नजर लागे राजा मोरे कुहड़ा में, नजर लागे राजा मोरे कुहड़ा में। भाग रे मझली भाग, या आइगे भतारी काटी, भाग हियाँ से नी। हाय रे हमारी मैया, अरे हम दादा लूट गेन ददई, बर्बाद होई गेन। ई कौने कखिया में गड़ा रहा दादा, हमारी कोहड़वा नोच डारे हई ददई। अरे करिया भतारी काटी, अरे कौने जिंदगी के बदला लिया आयु रे दादा, निकर बहिरे जवन हमार कोहड़वा काटी सुबह दादा, आग लागे रिया गाँव होई जाए भतारी काटी, जे हमारी काटी सहुए कोहड़ा। अहि रे मोरी मैया, हमारे खेतिया उजार दिया हयू। अरे वो रंडिया वो जे काटी होते बहिरे निकरि आवा दादा। अरे भतारी काट, बित्ता भर के रवा पड़ी भतारे के मांस खाई लिया चुरैनो, चाहे हमार काटी हुआ कोहड़वा। अरे निकरी आवा हुआ भतारी काटो। अहि रे मोरी मैया, ना जानी कउने जनम का बदला लिया है दादा, कुल मारे हमारी कोहड़वा काट डारे हइन। अब कटबै नाई करिन ही। अरे गाँव वाला, हमार कोहड़वा चोराइउ लइ गया हइन दादा। ई कवन दीदे चप्पल ही दादा, एतना ददई हमारी कोहड़वा। अरे दादा, बहुत दिन से दांत धया रही हुई। अरे जानत रही हुई कि मटकी बेच बेच के अमीर होइ जाई। जे हमारी कोहड़ा लइ गवा हवे, तेका खाए के रुचि ना हुआ दादा हमारी कोहड़वा। अरे कवन चोराया है ददई? ये हमार जिज्जी, का भवा, काहे गुहार लगाए हयू? अरे बहिनी, देखतिउ नाहीं दादा, हमें बर्बाद कई के छोड़े है, कौनो भतारी काटे के आँखी में गड़त रहा कोहड़वा हमार। ओ ही रे मोरी मैया, कुल महुलाई गवा बहिनी। ओ रे दादा, बहिनी ललका जिज्जी, ई कौनो बहिनी कोहड़वा बौकवा काट दिया है हो। हाय रे हमार मैया। अरे नाथ हो, ये मोरी मैया, ये कोना नाहीं छोड़े है जीजी। आई रे बहिनी, अरे जा भतारी काटा, तुहे खाए के रोजी ना होई, जलाई गई होई दादा। ये रंडिया वो गरिया ना। ओरा बहिनी, खाए के रोजी का कहते, देखे रोजी ना होई, जे हमार कोहड़वा लई गई मैया। अरे अखियम गड़त रहा होई। अरे जानत रहिन बेच खोज के अमीर होई जइहैं। ई कवन उतीरा हुआ बहिनी, लागे खेतिया मार उजाड़ दिया है, हाय रे हमार मैया। अरे वाह रे दादा, यह गाँव का मेहारू, अरे ना जाने मेहारू करिन कि मर्द करिन बहिनी, लेकिन उतीरा नीक नाई करे हइन। अरे बहिनी, हमार लागत है बीपी बढ़ी गई बा, हमें लागत है बेहोश होइ जाबी अब्बे दादा। भले बेहोश हो भतारी काटो, अब्बे आओ चढ़ाई के। आई रे बहिनी, यत्ता से यत्ता तो बौकवा काट दिया है। आई रे हमार मैया, ये दुश्मनी जिज्जी केहा से रहा कि तब हमार जिज्जी कभऊ केहू क उजारे रही, वही खेती वती तब उजारे है। अरे बहिनी, हम कौनो भतारी काटी कल्ला तक के नाहीं तूरे हैं, कि कल्ला तूरन हुए, ना जानी कौनो जन्म का जिंदगी बदला लिया है ये दादा। अरे तो हाँ बहिनी, हो गया सात पुस्त तक खेती ना हुई, बताया दीते दादा, हम जस भूज डारे हई। वो हमार जिज्जी चिंता ना करब तू, अरे भगवान सब देखत है। अरे जे लई गए भैया तो एक ना एक दिन पकड़ी जइहैं। अरे पकड़ी जाई बात कहत ही जिज्जी, तो केहू ना उनके करनी फल मिल जाई। हाँ ये बहिनी, लागत बा जिज्जी गइन कोहड़वा से अगन का हो। आहि रे हमार मैया, अब का होई? का होई का, बड़कनू निकरे है, घर घर कोहड़ा देखे गए है। अब जेकरे घर कोहड़ा रखा रही, तेके देखो कमन दशा होत है। मैं यही सोचन जिज्जी बेहोश होइ गइन दादा। हो रा मझली, अब का होई रे? का होई का, भतारी काटा तोहरन जाती फंसब हम। का बहिनी फंसबा का, तोहरा लोग चोराया है का? अरे नाहीं, नाहीं जिज्जी, कही तो बाई कि जिज्जी का घरा लइके चला, ना तो हमही लोग फंसबै। यहाँ बेहोश होई गया आइन। अरे थाना पुलिस होई तो हमही सबसे पूछ जाता होई। कनो में पकड़ के रे जिज्जी का लइके चला दादा, जिज्जी बेहोश होई गया है कोहड़ा से अगन। हाँ बहिनी, मझिला सही कहता है, इन कोहड़ा खेतवा में सब तो खड़ी है, और क्या का लागी? भतारी काटब नहीं के भरी जवानी मरे शौक नाई बाई हम्मई। लाया है हमार बाल बच्चा का करिहैं, लाई फंसाई दियो कोहड़ा के से अगन हम्मई। अच्छा पकड़ो जिज्जी का लइके चलो खेतवा में से निकालो तो बताई वही लागे।